अरे मोरी माई रे, अरे दादा, बड़ा जोर पिरात बा पेटवा रे दैया। अरे हमार बूढ़ा, अरे राम हो, ई का होई गा सार हमरे पेटवा में हो? अरे कलिहा, तेरही के नेवता खाई गा रहे, वही कचरी के खाई गा रहे, नुकसान किहे बा। अरे दादा, तेरहिया के नेवतवा में तो ज्यादा खायव ना रहन, बस ज्यादा से ज्यादा 50-60 पूड़ी खाए रहा हुअब, और का। अब पहिले तो ऐसा नाय होत रहा, हमार लिबरवा बहुत मजबूत रहा, सब जेतना खात रहन सब हजम कई जात रहा। आज का जनी का होइगा। अरे मोरी मैया हो, पेटवा ओटवा एकदम जवन मेल गड़का होइगा बा। आहा, अरे मोरी मैया हो, अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, कुछ करा दवाई ववाई। अरे कहाँ से लइके आई हम दवाई पाती? पैसा कौड़िया कहाँ ये नाही ना घरे में। बेटवा के लगा फोनवा करे तो रहन, कहिस कि बिहान परसों में पैसा भेज दियब, अब तो निकाल लिहू अम्मा। अरे बूढ़ा, बिहान परसों तक अगोरबू तब तक हम मरी न जाई। ई पेटे के पीरा हमसे नाय बर्दाश्त होत बा राम। अरे मोरे रमवा हो, अरे, अरे राम हो। ओ, अरे मोरे मैया हो, अरे राम हो। अरे मोरे मैया हो रे बूढ़ा, कुछ करा दवाई सुवाई। ओ, अरे मोरी मैया, बहुत तेज पिरात बा पेटवा में। अरे के आया है, या चुई पुई मचाए बा? अरे मोरी मैया हो, अरे राम हो। अरे काकी, इनका छेदी काका का होइगा? मार कहाँ रहता है? अरे सुखी बेटवा, इनके पेटवा में पता नहीं का होइगा बा, गुड़ुर गुड़ुर होत बा सबेरे से। बहुत परेशान है, उल्टत पलटत है। पता नहीं का होइगा भगवान है इनका, हमरे बुढ़ऊ का। अरे सुखे बेटवा, ए सुखे बेटवा, लाई चलते भैया अस्पताले यार। अरे राम हो, लाई चल भैया अस्पतालवा में यार, सुई दवाई करवाई लाओ। अरे बहुत तेज बेटा पिरात बा बे। अरे छेदी काका, हम कैसे लई चली सुई दवाई करावे? सुई दवाई करावे के ताईं पैसा तो चाही, हमरे लगे 1 रुपया पैसा हइये नहीं ना। कहाँ से करवाई तोहार सुई दवाई? अरे, अरे, सुखवा, तो ऐसे करबी रे, मरे कैसे छोड़ दी अभी हमें। अरे मोरी माई हो, अरे का होई गई भगवान हमरे पेटवा बा, सही से गैसियो नहीं निकरत बा। ई सब वही तेरही के नेवता के नतीजा आ छेदी काका, हाँ। काल बरखू के तेरही में दनादन पूड़ी रनादन रेले रहे, रेले रहे। केतनी दाई मिनहा करन कि कम खा, तनी हिसाब से खा छेदी काका बुढ़ौती में। नाही हमार थोड़ा सुनत रहे, अपना ले दनादन रेले रहा, फ्री के माल मिला रहा। सारे सुखऊ काव करी, बड़े दिन बाद तो नेवता मिला रहा तेरही क, हम कहन कि अब देखा कब के मरे, कब ना मरे। यही दाम मिला बा नेवता, दनादन रेल ले जेतना मिलत बा। हाँ, तो जैसे रेले रहा दनादन पूड़ी, वह अब भोगा कहारा बैठ के ही वाला के। जा सारे तहू है इसी एकदम एक नंबर के सारे मतलबी इंसान। अरे तोका हम अपन चेला समझत रहन, सच्चा वाला चेला सारे, लेकिन तहू धोखेबाज निकरिस। नाही हो छेदी काका, ऐसो कौनो बात ही नाही ना हो। हमहू परेशान है, बिना पैसा काव करबाई करी, कैसे तोहरी ताई दवाई लाई? हमके बुरी लागे राम, हमके बुरी लागे राम, हमरे देसवा के बुराई हमका बुरी लागे राम। अरे कवन आय करी ऐसी के तैसी, ये हमरे पेटे में पिरात बा, ई सार गवलई कवन आ गावत बा। अरे छेदी काका, बनवारी भैया उनके मेहरारू आवती है हमारी जान। अरे मोरी मैया हो रे दैया, रहाइस नहीं होती बा, अरे राम हो, लेटरिंगियो नहीं होती बा कि कुछ राहत मिले भगवान। अरे मोरी मैया हो दैया। अरे भगवान, इनका छेदी काका का होइगा भला? बेचारू इतना जोर जोर चिल्लाता है, कहराता है। अरे दुल्हन, हमरे बुढ़ऊ के पेटवा में बहुत बरखू क तेरही पूड़ी खूब दनादन रियले रहे। वही पूड़ी के रिएक्शन ना इनका सरऊ का निखरत बा। फ्री के माल जहाँ पाई जात है बुढ़वा, ले दनादन रियले रहत है सारे। भले सारे भुगता। अरे बनवारी बेटवा, ऐसा ना कहा भैया, अरे राम हो। अरे बड़ा तेज पिरात बा बेटवा, लागत बा जियरा निखरि जाए हो। अरे तो ज्यादा दिक्कत बा तो जाते ना सारे अस्पताल में भर्ती हुआ, सुई दवाई करवावा। घरे खटिया पलरे वलरे कहाँ रे, कहाँ रे थोरो काम चले। अरे बनवारी बेटवा, कहाँ सुई दवाई करवाई? घरे में एक्को पैसा कौड़ी हइये नहीं ना। हाँ भैया, का करिए बाबू, एक्को रुपया नहीं ना बचा घरे में। कहाँ से लाई इनके हम दवाई? अरे भैया, तुहिन कौनो व्यवस्था करा, जुगाड़ करा, छेदी काका के देखता, ई हालत हमसे देखी नाहीं जात में, बेचारू केतना कहरता है, केतना चिल्लाता है। अरे आंसू के बेटवा बचाओ रे बनवारी बेटवा, बचा लिया हो। अरे बुलाई, अरे मोरी मैया हो। अरे मोरी मैया, तो छेदी काका के हालत बहुत सीरियस, हमें तो जवाई पड़ती बा। अरे चुलबुला के बापा, तोहरे लगे आए ना कुछ 100-50 रुपया, जाते दवाइया ले आवते पेट पिराए वाली। एक आध गोली खवाई दिया कि जान ठिकाए जाए छेदी काका। ए, अरे मेहरारू कैसी तैसी, ये बुढ़वा पीछे पैसा फूकई बा। अरे बनवारी बेटवा, ले आवा दवाई भैया, बदिया में तोहार पैसा वापस कई दिया। अरे मोरी मैया हो, छेदी काका तो बहुत परेशान है। ये बूढ़ पुरनिया मनई का मरी ओरी न जाए बेचारू। अरे चुलबुला के बापा, तो कुछ करा, कुछ करा, जा दवाइया ले आवा। अरे मोरी मैया रे दैया। अरे रामा। अच्छा, ई बता चुलबुला के माई, वही दिन अपने भैंसिया के डॉक्टर जौन सुइया लगावे आए रहे, तो सुइया कहाँ रखे सु? भैंसिया के सुइया का करबा तू? रे बताओ तो, अबे हम व्यवस्था बनावत है, जुगाड़ करत है। वही ओसरा में रखे है, खोसे है, वही सुइया बा, दवाइया बा, वही थोड़ी बची रही। अच्छा ठीक बा, ठीक बा। छेदी काका चिंता ना करा, थोड़ी देर और सबर करा, बस आइ गए ना बहन दवाई लेके। अरे बनवारी बेटा, जल्दी लेके आ भैया, जल्दी लेके आओ, बहुत परेशानी होती है। अरे मोरी मैया हो। अरे मोरी माई हो। हाँ, आइ गए छेदी काका, आइ गए। बस अब भाई 2 सेकंड में तोहार दुख दर्द सब दूर होइ जाए। अरे बनवारी बेटा, दवाई ले आया का हो? लाओ, लाओ, जल्दी दिया भैया खाई। आई फवाई चक्कर में ना पड़ा छेदी काका, दवाई बहुत देर में असर करत है। सुई लेके है, सुई लगा दे बब्बे, देखा 2 सेकंड में असर शुरू कर दे। सुई? अरे भाई, सुई उई ना लगावा हमरे भाई, अरे बस सुई समय बहुत देर लागत है। अरे कुछ ना होए हो छेदी काका, बस अब्बे 2 सेकंड में तुम्हें पता न चले हम सुइया लगाई दिया। काम करा, तू अपन आंखें बंद कर लिए थोड़ी देर की। अरे भैया, आँख बंद कर ले। हाँ, बंद कर आँखें थोड़ी देर तक बस। अच्छा, बंद कर लिया था। हाँ, ये। अरे मोरी मैया रे दैया, अरे सारे बनवरिया, ई का सुई लगाए दिस रे? काका चिंता ना करा, बस थोड़ी के देर में अब्बे असर शुरू हो जाए। अरे मोरी मैया रे, अरे सारे, अरे अब हो। अरे छेदी काका, ई तोहरे मुँह से भैंसी का आवाज कैसे आवे लागी हो? का रे सारे बनवरिया, कवन सुई लगाए दिस रे हमरे? अरे हमरे मुँह से भैंसी का आवाज निकरत बा रे। अरे काका, वो भैंसी का सुइया वह बची रही, कल ये डॉक्टर आए रहे, हमरे भैंसी के लगाए रहे, वह हम कल लगाए दे। भैंसी का सुइया ज्यादा डोज वाली रहत है, जल्दी असर कई दे अब्बे। तोहरी ऐसी की तैसी, सारे भैंसिया वाली सुइया हमरे लगाए दीस रे।